कहो यार रजनीश भैया। यार नवरात्र आवे वाला बा यार। बिहाने तो चालू बा। हाँ यार, माता के दिनों आवे वाला बा यार। चंदा उंदा चला कहूँ मांग लीन जाए गांव देश में यार, सबके सहयोग जरूरी है सब काम में। मांग जरूर लिया, पिछली बार देखे रहे चार जने मांगे रहे, अउबे नहीं करिन हुए। कहिन हमसे बताओ, लेबे नहीं करिन। हाँ, वो जानो केउ एतराज न माने मन ना इस समय। ओकरे बाद जौन है चंदा उंदा लइके बढ़िया माता जी की मूर्ति बैठावा जाए अपने सब। हाँ, हाँ, नवरात्र में। एकदम सही है, एकदम। चला फिर चली, चला होए तो मिले तो फिर मांगा जाए अपना सब भाई। ए, काट, काट, काट इनके, काट, काट। अरे सुन ले यार, ना हुआ यार। का बा हो? पागल वागल है, का लागत बा? पंडित हो यार। ओहो। का हो? का हो पंडित? कहाँ आए पियले जाता है? अरे तो सब काट काट कहत, हम कहन भैया हम कऊ दाम हमरे कुकुर बिलार काटे बा, और तोहरा सब काटे खातिर कहत, हम भाग खड़ा है भैया। अरे यार, वो कुकुर बिलार काटे के बात ना होत बा। हाँ। नवरातन पर्ची कटत बा। जा यार, हम समझे कि का कहत, काट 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 काट। इतना बार हम कटवा चुका है कि हमरे खूने खतम होइ गए बाटे। चला ठीक, आपन नाम बताओ। हमार नाम पंडित लिख ले और का लिख ले। कितना दे देबे? कितना तक चल जात भाई सैती? 551 रुपया निकाला तुरंत। 551? हाँ। ना होए मौके पे का करे? कितना सुई लगवाया अबहीं तक? अरे चार पाँच सुई लगवा चुका है यार, 500 रुपया तो वही वहाँ पे लाए गए बाटे। जौन कुकुरा काटे रहा? हाँ राजू, लेकिन अच्छा, दे, जौन दे तो चल जा फिर, एका जौन बा, हमरे जौन तुलसी पत्र है, तो वही झोरा में भरा। ले ले भैया। और सुना, इतना कम देत हा, हाँ। एके संती चल के तुम्हें पर्ची कटवावे पड़े। साथे चल के मेहनत करावे पड़े। हाँ। यो बात यह है। हाँ, हाँ, चला। चला भाई, जब यस बात यह चला, हमहू साथे रहबे। देखा, जैसे अगर धने से ना चल पाओ तो आगे, तो बल से आगे चला। हाँ, ये तो बात सही कहा था। एकदम जयकारा लगाओ तो। जयकारा लगा दे भाई। बोला दुर्गा मैया की जय। जय। बोला दुर्गा मैया की जय। जय। चला, धीर तुम आगे बढ़े हो। तो नहीं घर आया ना पंडिताइन के? हाँ, वो नहीं घर तो आ। कहो जौन मुजेश वाली पंडिताइन है? हाँ, वो नहीं घरे आया। चला यार, खटखटाई दरवाजा रोजा उनके। पिछली बार ये कह रही थी। अरे पंडिताइन है क्यों? हाँ, कौन मतलब है बताओ? मतलब ये बा, हमरे सब काटे आए। भैया, अरे काटे नाई, नाई बा, धान पिसान भाई ना का काटे बा? अरे पंडिताइन, हम धान पिसान से बात ना करते। हाँ, तो अबे काटे के नाई ना, तो का तू काटे बा? का कोई परेशानी है बताओ? हमरे सब ना, हाँ। दुर्गा पूजा के पैसा ले आई चंदा। तू सब परेशानी करे या भाई, हमें एकदम नरक कर दे या, घर दुआर एकदम फूक टुकाई के मारे या, नरक कर दे या। तोहर पेंटवा उड़ गया का? हाँ, पेंटवा हमार उड़ गई। बतावा, ऐसे करे से तोरे सबके। का बताए, वो सीजनिया वैसे आवे तो करे पड़त ही सब। अरे भैया, अब तो भैया है, का करी, पैसा करी है ना, ना, कैसे अच्छा, बताए? चलो ठीक है, ले यार, तू डायरियो रख लिया था यार, वो नाम है तार? फूल कुमारी। फूल कुमारी। हाँ, तोरा से मारे यार, नरक कर दिया एक सप्ताह से एकदम खाना पीना खाए बंद है। अच्छा, देखा, ज्यादा मतलब गरमा ना, थोड़ा आस्ते बात करा। फूल कुमारी नाम बा? हाँ। और तोरे गाँव का नाम बा? हमारे गाँव मुजेश चौरा। मुजेश। हाँ। चला ठीक है। हाँ। 100 रुपया चंदा जमा करा। अरे का पाए भैया, पैसा करी है ना, ना ले, 100 रुपया बा ले, एक सप्ताह से 100-100 रुपया बाटे तो परेशानी होई गए होई। कहाँ पाए इतना पैसा हमरा? अरे राम, चला कोनो बात, माता जी भला करिए सबको, तू चिंता ना करा। माता जी भले करिए, अगर लड़के बच्चे ना होते तो चार पांच इकट्ठे हो जाएंगे। हाँ, हाँ। हाँ, हाँ, वो तो बतिया सही है भैया। साल भर में एक्के दाँव काटे के बा बस, उदाहरण। काटा? अच्छा पंडिताइन, हाँ। एक चीज तो तुमका कहा भुलाइन जात रहे हैं। का भाई? देखा, 15 तारीख का जौन है, हाँ। जौन है माता जी के भंडारा बा। अच्छा। और आज बढ़िया चौका बेलना लइके आऊ। ठीक है भैया। अब पूरी बेलू, हाँ। और खाए समय चली जाऊ। ठीक है। आयु ना? हाँ, ना खा भाई। हाँ, और चली। बनाई के चला। हाँ। और पंडित के भेज देहु। हाँ। आटा वाटा मर्द दिहे हुआ। ठीक है भैया, बता दे। ठीक है, चलते फिर आए। अब हाँ। और दो चार घर देखे कहाँ जा भैया, देखा। ठीक है फिर, नमस्ते। नमस्ते। कहो यार, सबसे मुझे बड़ा सेठ का। हाँ, हाँ, इनसे लिया। ला भैया। और लाओ कुछ दिया यार, चंदा वंदा। लाओ लेबा भैया। चंदा दिया दुर्गा पूजा भैया। अबे देत रहे ना यार, बदिया पहले। कब दे रहे हैं? कलिया? रतिया मा? हाँ। 50 रुपया दे रहे हैं यार। यार कितने लोग यहाँ? यार थोड़ा मोट बनी है यार, मोट बनी, थोड़ा वजन देख चाहिए को। और इनके भी 1000 चढ़ा देते। 1000? अब बोल ले 1000 नहीं है। अब है, नहीं रहा यार, अब है, फिर है ना। आगे पीछे ले लिया, वापस नहीं दे। अब है ना। या यार, अच्छा इनके क्या लुइया जो गाड़ी ना, 1 कुंटल आलू मांग ले फिर। चला अच्छा, तू भंडारा में कुंटल आलू दे दिया, ठीक है? हाँ, ठीक है, आलू ले ले। चला भैया। अरे कुछ ओके साथे दक्षिणा उक्षिणा दे दे, जौन चढ़ा उढ़ा देब। पैसवे बहिना है ना राजू, का लागत है। भाई, अबे थैली में देखा कहीं। हाँ, हो, बहुत तगड़ा नोट है। यार, वो मरा दिया था, हाँ यार। हाँ, ठीक बा, ठीक बा। चला, अब तो काम बन गया। हाँ, चला। यार, का बात ही नहीं, मुझे अच्छा लगा यार, बड़े बड़े सेठिया आए हैं, चौराहा पर। चला, बेकार पर्ची काट दी हो यार, जाना। बहुत मोट मोट मनई हैं यार। उनका आज मारे बोकला न खुल गए। अच्छा। हाँ, बस जौन चंदा काट दे, मतलब पेट छोड़ दिया। चला, आओ, चलिए तो। हाँ। कहूँ 20-25 मनई बैठा है। अब मनई में का तुम्हें जानवर नजर आता का भैया? अरे वह मतलब, चला देखी तो। एकदम है, चूतिए कहाँ का। अरे भैया, का हमार पर्ची कट गया भैया? मेला महा जिलेबी और ये गुब्बारा, आगे दादन के खिलौना, ये कुल बेची बातचीत भैया। भैया देखा, आजकल गरीब आदमी यही बक्का भैया, समझा करा। आजकल नहीं बेचे वाले अमीर भए हैं दुनिया में। ठीक है, दुर्गा पूजा में आप जौन कहिए भैया, चलो ठीक है, मदद करिए माता जी के नाम पे। हाँ। जौन तोरे है, दान तुलसी पत्र। ठीक है, माता जी के नाम पे दुर्गा पूजा में जितना काव्या सारा दिन हम आपके साथे सहयोग। उनके कहना का बा बतावा? लेकिन हम पैसा पैसा कौड़ी न देते हैं, देह चाहे जितना बतेबे तूरिया चल के माँ। हाँ भैया, ये जलेबी उलेबी बेचे थे मेला में भैया। एक काम किया, हाँ। तू आज जलेबिया छान दिया। हाँ, जलेबिया आपके छान दे भैया, जनता खियाई है आपको। ठीक है, ठीक है, चल ठीक, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। कहो, ई बतावा, हर जगह ही कटी के? हर जगह ही तो ना कटी बा। अबहीं केहू छूट बा? हाँ, इतने बली काका हैं मुझे इसमें। उनके बारे में तो थोड़ा बहुत जानत ही यार। कौन के खेत जब सीखने में तो कहिए का रहा? अरे तो 11 रुपये धरे ना है गाड़ के। अगर भाई चाहे ना, हाँ। तो पूरा खर्चा अकेले थाम दे, लेकिन थमिए ना, हाँ। बस सड़ोनी के चक्कर में व्यस्त हैं। अच्छा। और का? तब तो फिर चला कुछ सहयोग कर देंगे। थोड़ मोड़ तो देबे करिए। और का? चला फिर चली, देख ली। पातर पातर दे, मोट मोट ये एक काम कर, देखा था, देखो ना, दुर्गा माई जयकारा ना लगा, को ना बतावा। हाँ, ये तो है भाई। हाँ। बोला यार। तो बोला तू हम भाई। बोला दुर्गा मैया की जय। बोला दुर्गा मैया की जय। ए दादा। ए आई। अरे, अरे, बलि का कहत हइन हो? हाँ यार। अरे रुक बे, कहाँ हाथ पे ले जाता है तू? अरे दादा रुक बे। साइकिल पकड़ के खींच लिया, रुक गई। हाँ भैया, रुका है, बतावा। दादा। हाँ भैया, हाँ, हाँ। अरे यार, तुमका कम सुनात का? हाँ, कम सुनाए लाग भैया। अपने काने में लेंस डराई लिया। अच्छा, अच्छा। चाँप के सुना तुमका। ठीक है भैया, मदद करीबा, ऐसे ठीक होइ जाए। अरे मदद होए काहे ना, लेकिन पहले तुम्हें कुछ मदद करे के पड़े। भाई बिना देहे ना दिए गोसाई, बहवे मना बैल गिनाए, बिना देहे का मिले? दादा हो। भैया। ई कहाँ से लौटा है तू? ये भैया हम लौटा ही सढ़ुआइनी के नाश्ता पहुँचावे के रहन। ओ हो हो, बहुत भागशाली है जौन ता सढ़ुआइन जैसे मिला तुमका। हाँ भैया, बहुत माना थे हमका। तो जो ना दादा। हाँ भैया, का भाई बहुत चिल्लाता हो? अरे भैया, हमें बतावा का काम है? माता जी के मूर्ति लागत क्या है? हाँ। और चंदा ले आए तो लगे। अच्छा, तो हमें चंदा दिए पड़े? हाँ। ठीक है भैया, चंदा देबे करब, लेकिन जितनी टहल पड़े वो करब। अरे तो तुमका एक काम करे के बा। वो कौन काम है भैया? लकड़ी हुआँ खरीद के जौन धरी है, हाँ, हाँ। ओकर टेंगारस चीरे का है। चीरे का है? हाँ। अरे भैया, हमें झुरा ननुए ऐसा ना देखा। हाँ। हम भीतरे भीत चालित है। अच्छा। हाँ, दियों भा जौन भीतरे भीतरे चालत है। अरे ताकत बा अंदरवा। अच्छा। ऐसे झुरा ना देखे हमें। अच्छा, अंदर जौन है, हाँ, ताकत है। मजबूत। तो का जन बता, तुम्हें 2000 के पैदाइश है। हाँ। दादा आजादी के पहले पैदाइश है इनके। हमारा सन 1944 का पैदाइश है। ये पुराने जमाने में के मतलब इहे बात है। घी दूध ये ज्यादा खाए हैं। हाँ। इनके हड्डियां में सब ताकतिया भरी। हाँ भैया। सही कहा था। हाँ। घी दूध वाले मनई हैं। नहीं भैया, मोटंजा खात रहन। अच्छा, मोटंजा खात। हाँ, जवन आज देखे के नान मिले। अच्छा, कब तक चलाओगा? हाँ? चलो चीरे। भाई, जब 2 दिन बाद आओ। हाँ, तो अरे, दुर्गा पूजा पे देर बा। हाँ, और जौन पैसवा रखे हैं, हाँ। तो दे दिया थोड़ा बहुत वही में से निकाल के। ठीक है, जौन हमरे होइ सके उतना देब हम। देवी के पूजा हम बहुत मानित है। हाँ, देवी। तो सढ़ुआइन के साथे लिया है, पूड़ी सूड़ी बेलेगा। हाँ, देखा, कहबे भाई, हम यहाँ जाइए तो उनका लाओ मेला में। हाँ, लाया, उनका रील बनावा जाए। ठीक है, ठीक। हाँ। चुचकार के जो लउब्या, हाँ। तो सढ़ुआइन ना है। हाँ। गाँव के जितनी मेहरारू हैं, सब चली आई। हाँ, हाँ, चुचकारे में तो भैया हर काम होता है। चौका बेलना सब सहित लेके आया। अच्छा, अच्छा। हाँ, काहे भंडारो होए हाँ, ना। भंडारो है तो। ठीक बा दादा। हाँ भैया। टाइम से आ गया। हम टाइम से आ जाब। हाँ। बोला दुर्गा मैया की जय। बोला दुर्गा मैया की जय। अब एकदम भोले बाबा को ना लीन जा। हर हर महादेव। हर हर महादेव। जय हो। चल फिर, जय माता दी। जय माता दी। चला फिर आओ, चला हो। दादा, हम चाय पूरी खाएं। ले।